जाओ बेटा। देखो, मॉर्निंग के 10 बज गए हैं, जल्दी उठो। Have a breakfast, coffee भी रेडी है तुम्हारा। मॉम, बस 5 मिनट और, let me sleep 5 minute. लो, जल्दी से कॉफी खत्म करो। बस सर। उठ रे हे हथिया, देखत है 6 बज गवा। जो भैंस नादे लगा, गोबर उठाओ। अरे तो कह भैंसिया नादे लगावे, आइ गोबर उठाए देत है ना हम। रोज रोज का आदत बा तोर दुपहरिया उठे के। जहाँ जाऊ वैसे माई बाबू ना कटाऊ। कुल लड़किया नान नान उठ उठ दौड़त हन, अपनो हाथी सोई हइन। उठा जल्दी, लियाए के वहाँ गोजी लगम मारे तब उठबू। Oh no! पता नहीं कब ला हमसे गोबर उठवइहीं। ऐसे अच्छा मर जाइत ना इनकर कन्नी के, तब गोबरवा उठाए। और केहू के ना कहीं गोबर उठावे बिदा। एक तो ई भैंसिया पता ना का खाए लेहे बाटे, इतना गन्हाता जैसे सड़ गयो, अब 4 दिन गोबर हो गया रहे। आजकल दाना खाता का सरवा, इतना गन्हाता, दिमाग खराब हो गया। रची कमाई हगा करा, इतना इतना हग देथू, पलरा मा माबो नाई करता, इतना हग देथू। बेटा, you know what? This is corona time. You have to take some medicine. जाओ, ड्रॉअर में रखा हुआ है, जल्दी से खाओ। अरे बस बस, इतना भी कुछ नहीं है। आओ यार, सुना करो, कोरोना का टाइम चल रहा है अभी। हमारे यहाँ की मॉम। यार मम्मी। यार मम्मी, हमें 15 दिन से जुलाब होता टे। तो जुलाब होता तो का कहिए से कहे है चीनी चायपत्ती फाक ले, आराम हो जाए। अरे 8-9 दिन से तो चीनी चायपत्ती फाकत ही, कहाँ आराम होता? दवाई ववाई दे, रुको, रुको, रुको। का भरे? यार एकदम हालत खराब हो गई, हम चले ही लेना ही समझ ल। अरे माई रे माई, इतना मोट खाई लेकिन जैसे दमई नान गिरी जाता है। Oh no! अरे अम्मी, पियरकी गोलिया एक देवाई दे रे, 2 रुपये के तावत है। चल ठीक बा, दवाइये देवाई देबई। ढेर बीमार होई जब ना 1000-2000 लगउबू, लेकिन 2 रुपये गोली ना देवाई पावत हो। एक हफ्ता से चीनी चायपत्ती फाकत ही। Modern mom. मॉम, मैं कॉलेज के लिए लेट हो रही हूँ, जल्दी से मुझे कुछ खाने के लिए दो, मैं जाऊँ फटाफट। बेटा, आज आलू पराठा खा लो। नहीं यार मम्मी, रोज वही वही नहीं खाना है मुझे, आज कुछ अलग चाहिए। अच्छा ठीक है, पीनट बटर लगा दे रही हूँ, वो ब्रेड में खा के चले जाना। हमारी मॉम। हे अम्मी, का हवाई? आई जल्दी सवेरे कुछ बनाई दे तो खाई जाती। परीक्षा हवाई 8 बजे के, लेट हो तो जल्दी बनाई दे। इतना सवेरे का बन जाए तोहरे, सवेरे सवेरे आग लाग बा। अब तोहर ढेर लेट हो तो अलमारी में धरा रात की सब्जी भात, जा खाई ले, खाई के चली। जितना सवेरे हम कुछ ना बनाई पाऊ। यार अम्मी, एक हफ्ता से रोज बासी भात खियावत, उहे आलू गोभी छिम्मी राती वाला। तोहे तो बासी भात और सब्जी मिलत, हमरे सबके जमाने में उहो ना मिलत रहा। जोन्हरी के रोटी सोटी रहत रही, हम सब चबाते चबात पहुँच जात रहे स्कूले। तोहे से एक सब्जी भात निक निक खाए के मिलत तब। कुल सहेलिन हमार रोज आलू के पराठा, मेथी के पराठा, कभो टमाटर के चटनी, कभो चाउमीन, मैगी। तू रोज उहे बासी आलू भात, आलू भात खाए के हम एकदम थक गई है। त का करी, तोहार सहेली आलू पराठा खाता, सहेली के नहीं तो हऊ हऊ, दूसरे के दांत लगावत हऊ। हमरे जवन आटे जो है तवन खियउबे, हम रहे खाबे न करब, जा। Modern mom. Mom, हाँ बेटा। I want new phone, I don't like this one. ठीक है, मैं अभी आपके लिए आईफोन ऑर्डर कर दे रही हूँ। Thanks मम्मा। हमारी मॉम। हे मम्मी रे, मम्मी, हे मम्मी। का है रे? एक यार फोन देवा दे तू नया का। ई डब्बा चलावत चलावत हमार जिंदगी सिरा जाता। दबाई तो 5 दब जात है, 8 है मन। बेच न तू कहा ना मम्मी के लई चल के कहता। चला लई चला माई के बेच ना, जौन पैसा मिले लई लू तो मोबाइल के बड़ा शौक बता। 200 के मोबाइल हम यूज करत हई, 5 साल होइ गए चलावत चलावत। और सेकेंड हैंड में ले रहू, अब बेचब तो 100 रुपये में बिचाई जाए। एमे एक नया मोबाइल दवाई दे। जवन बा उहे चलावा, 200 के मोबाइल मिलब ना, हम खुश रहे। कौनो कौनो लड़कियन के लगे उहो मोबाइल नाइन है। मतारी कैसे कैसे जुगाड़ लगाए लगाए दाल नून चलावत है, इनका चली मोबाइल देवाई बड़का। देवाई दे तू ना, ऑनलाइन क्लास चलत है, सब मोबाइल से पढ़ाई करत है। कैसन ऑनलाइन क्लास चलता? वीडियो कॉलिंग पे भतारन से बतियाबू? कहता हूँ ऑनलाइन क्लास चलता। बकर बकर जिन कर, तोर बियाहे मोबाइल देवाऊ। बियाहे में देवाबू, जब बियाह होए तब। अबई मरत ही नाई देवा पावत हूँ। हाँ, तो अबई का करे देवा दी, अबई कौने भतार से तोहे बतियाए के बा? बियाह सियाह हो जाए तब फोन मिले। इनका चलात चलात के चलाए? मॉम, मेरे को थोड़ा ग्रीन टी बना के दे देना। फोन में क्या कर रहे हो बेटा? ऑफिस के काम से थोड़ा चैटिंग कर रही हूँ फ्रेंड लोग से। ठीक है, कर लो, मैं ग्रीन टी लेके आती हूँ। हे मेरी अच्छी चाय बनाई दे तू, कुछ खाए के मन कहता, कुछ बनाई दे तू तब आऊँ। तहर ना उहाँ तक जिभिये भई रहत है। दिन भर तोरे बापे के फरमाइश अलग, दिन भर चाय चाय बनवत बनवत हमार चाय हो जाता। चूरई मटर बनाई दे। मटर नाई ने। देखा तऊ हाथी हो जाता हूँ, रोटी कम खा, डाइट वाइट पे रहा। खाए खाए भैंस हो जाते हैं। इतना दुबरान जाता है, खाए खाए हाथी करे हउ बड़ा। हम उस मोट मोट लड़की रहत है, दिन भर खाओ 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 करे हैं। अब ना बनबू जिन बनवा, इतना का सुनाई देता हूँ हमका। तहू जिन बोला कर हमसे जो।